अरे, ई त बिटुआ क मम्मी हईन, आ ई मनइया के है? आय हो बप्पा, ई त सेजलवा क पापा, ई दुनो जने एठिन का करत हन? अच्छा, मतलब जंगल में मंगल मनावत हन। चलत हइला, बतावत हइला। दुनो उनके मनइयो से बताइब, उनके मेहररुओ से। आ एतना कुटइहैं न लोगन, मंगल ही हो जाई। चलत ही ना त बताओ, चला लसत है। ए सेजल का मम्मी, सेजल का मम्मी, कहाँ बाटू हो? तनी बाहर निकला। अरे बहिनी, लोढ़वा लेके मारबू का? का हो? ई लोढ़वा रखे रहा, लोढ़वा बड़ा काम देवे वाला है। काम करत रहे बहिनी, आदि कूचत रहे है। आदि कूचत हऊ तू इहाँ, और तोहरे जने कहाँ गएन? हमरे जने? हाँ। हमरे जने बहिनी गहन बहुत जरूर। एत देखा, कतो पठवे के का तो हूँ। नाही, हम पठवे के ना आई दीदी। गहन उनकर दोस्त एक ठे बोलाए। दोस्त? हाँ। दोस्त? हाँ। कौने दोस्त केन गहन? कैसन तू बहिनी बड़ा छटपट, छटपट, छटपट करत सुना हऊ। पहिले। हाँ। जंगल में मंगल होता दीदी। अरे बहिनी, केकर बिटिया बा? बिटिया नाय बाटिन। केकर बेटउआ बा? बेटउआ? अरे तोहरे जाने हन तोहार, जाने मन जिगर हन तोहार, तार निरहू हन। बक। हाँ। सठियाई गई हऊ का? झूठ बोली तो हमार जिभिया जर के नीचे चला जाए, जानू? अपना चल के तू अपने अखिया से खुद देख ला। चुप रहा। आई हो हमरे दुनो जने में तू झगड़ा लड़ावे। ए दीदी हो। गएन हमरे जने कह के उनकर दोस्त बोलाएन, बड़ा जरूरी काम रहा है। समझाए के हमें कह के गए ना, तू कहत तोहरे हैं, तोहरे जने। तो ठीक बाटे, अपने दोस्ता के संगे जंगल का मंगल करत हन, चल के देख ला, खुदे पता चल जाई। दोस्त हन कि दोस्तानी हन, कि दिलजानी हन, जाने मन करेजा, I love you, पता नहीं का का, कुल आँखी से सुन के, काने से सुन के, आँखी से देख के आवत हई। सही देखू। हाँ, एकदम ऐसे। सही कहा था। हाँ। अपने माई क मचका। अपने माई क मचका, जीभ गिर के माटी उठा ले। अरे मोरी माई। बताऊ तो हई। तब त हम कही दीदी, हम सोची ना, हाँ। हमरे सुने में धोखा भा है। तो एक बात कही। कहा ना। बन जा लिपस्टिक हमरे होठवा के राजा जी, चुसत रहा होले होले, आई बड़ा मजा जी। एक अच्छा जाना, लगा ना? बहुत बढ़िया। जानत हो, अब मन कुछ हमार होए लगा बाटे। का? हाय, अब का बताए? बताए ना। जानत हो, हम काहे वहाँ से चोरी चोरी आई थे? उ आर गन्हात रहत है, और तोहें देखे हम बाद तो तोहें कब से कहत हई ना, उनका छोड़ा तू, लेकिन तू छोड़त ना हा, तो हम का करी? बताई डार्लिंग, जानत हो बड़ी, अब का बताई, आय हाय। बताई ना। तू उनके कुछ दिना के लिए उनके नैहर भेज दा ना, और हम लोग खुलेआम मिलेंगे ना। ना यार, खुलेआम ना, घरे उरे में करता। ना, बताई ना, तू रोज हमरे पिछवारे आवा करा ना, हम ऐसे तुमसे हमेशा मिलत रहब, बहुत अच्छा लागे ना। सही? अच्छा। का चीज का डर बा, तोहे बतावा? डर कुछ ना है तो बाटे। का कही पइहीं जौन उनका डेरात हा? अरे यार, वो कहाँ कुछ कही पावत है, हाँ जानत हो, तो? बड़ी, हम सब इतना अच्छा से प्यार। अच्छा, ये बतावा, कबो छोड़बू तो ना? जिंदगी में ना छोड़ब, अगर तू ना छोड़बा ना तो हमहू ना छोड़ब। एगो बात कही? I love you. I love you too यार। बताई ना, जौन मजा तू हमें अब तक दे देहला ना, उ जिंदगी में ना दे पौलन, समझा? अबहीं तो शुरुआत ही है, अबहीं आगे आगे हाँ, देखा का वो बात तो बा। लेकिन बताई ना, आज जैसन हमार मैचिंग और तोहार मैचिंग एक बराबर मिलत बा ना। अरे यार, हमार सबके ड्रेस ही थोड़ा। जब एक दिल दो दिल से मिल गया भाई, एक दिल हो गया, मतलब कपड़ा से का लेना है जान। लेकिन जैसे हम का लागत ही और तू का लागत है? हम दोनों जन जान तो एक दिया और बाती जैसा है। हाँ, ई तो बा। अब जहाँ हम सब जाब ना, एकदम उजाला हो जाए और तुम्हें देखे के बाद ना। लेकिन सुना, धीरे धीरे बोलन, केउ आ जाए, देख ले। जहाँ जाना मार तो केथा के डर बा केकर? अरे डर ना है यार। अब वो गएन ना, अब वो मरिहा हुई। बस उनके ऐसन देखावटी प्यार करीत ना, जहिया उनके पे शक ना होए, कबो शक ना करें हमरे पे। अच्छा, कुछ कही नहीं पावत का? कुछ ना। बस। बताई ना, हाँ। एगो बात बताई। अरे, इतना दूर मत जा ना, अच्छा लगत हमें, सच्चे कहती। और कुछ बता तू, अच्छा हम ना बताओ, तू ही बता। अब का बताई, अच्छे बता, अगर हम लोग एक घरे में रहब तो का का कही जाए? बहुत कुछ। जौन फोनवा पर रखू? हाँ। सही? हाँ। अच्छा, मान ला कौनो ऊँच नीच होइ जाए तब? चले। बोल। अच्छा, मतलब डरातू ना? केथा के डर? सास ससुर बटले ना हन? सास ससुर का डर ही नहीं, और जेकर डर ते घर ही नहीं, तो हमें डर के ही बात का बा? लेकिन हमें थोड़ा थोड़ा डर लगत है। हेलो, जानू, अरे, जौन ना समनिया दे रहे तोहैं, अच्छा रहा, पसंद रहा? हाँ, हाँ। अरे यार, तुहूँ मतलब बुढ़ापा सुढ़ापा मेहरारू जौन हो चक्कर में पड़ी जात हो। ऊ पहने तोके ऊपर अच्छा लगत? हम तोहैं भी दलियाई थे ना। अच्छा, अरे एके पहिना पहिले, अगर ऊ खराब होए, खराब होए के टेंशन मत ले, होए तो हम दूसर लियाइब न हो तोहैं भी दा। अच्छा, अच्छा, नाही, ओकरे ऊपर ना निक लगत जौन। अरे हाँ भैया, अरे ठीक बाटे। ऊ, हाँ, अच्छा, अच्छा, गाड़ी ले जाए के रहा। केउ बीमार है का भैया? कहो। हाँ, का? अबहिं त हम दूसर कुछ सुनत रहे है, और अबहिं तू भैया भैया करत है या, तू बतियात कहाँ है? अरे, उनकर माई बीमार रही जौन हो ना, तो वह कहत रहन कि गाड़ी आवत बाटे, ले चलावा। कहो। हाँ। अबहीं तो तू दूसरे किसिम बतियात रहा है, काव कहत रहा है, कुछ हमरे सुने में आई है कि अरे, नाहीं, नाहीं, ऊ हमरे दोस्त रहन जौन हो ना। दोस्त? हाँ, हाँ। तो कैसन दोस्त के ऐसे बतियात रहा है? हम कुछ सुने हैं, ऐसे लगा है। तू त हरदम जौन हउए उल्टे सुल्टे सुनत रहत हू, और कौनो अच्छी चीज सुने हो कब्बो? हम वही घर में रोटिये बनावत रहे ना, तो हमें लगा तू कुछ कहत रहा है। का? हमें सुने में फर्क पड़ गया का? तब मतलब सुने में फर्क पड़ गया, सुनबू ना, मतलब आपन कौनो कान देखे ना, कौआ के जौन हो रपटाई ले, वह हाल तू कह देहू। कौनो बात तो ऐसन ना अरे हो ना। कौनो अच्छा बतावा, तोसे अच्छा ही जिला जवार गाँव के बाटे। हाँ, अबहीं तब ठीक है। तुहूँ गजब अरे, एक कहत बात हो। बताइ देत हई, अगर हमरे अलावा केहू के नजर उठाए के देखा ना, हई पुतरिया निकाल लेब अँखिया के, बताइ देत हई। हम तोहरे अलावा जौन अगर केहू के देखबो करे तो आपन बहिन समझी थे। हाँ, बतावा, पक्का ये गजब। समझाई और का, चाहे, और का, हम पक्का। बिल्कुल ना और केहू के नहीं, तनिको नजर एहर ओहर भई ना, तो देख ले, ई का ह? अच्छा, रोटी बनत रहू का तू? रोटी बनवत रहे, लेकिन ये का है, एहन समझावन। के समझावन हो? अरे ये। अच्छा, मतलब अबहीं तक त हम कुकुरे बिलार के नाम सुने रहे, मतलब तू बेलनवा के नाम रख देत हू, गजब और हो का है, जनता ना जे टेढ़ मेढ़ रहत ना, अरे ओके सोझ कइ दे। भैया, हाँ, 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 सुनत है ना, हाँ, हाँ, ठीक बा, अच्छा रखे, बाद में बतिया लेते। हाँ, हाँ, समझ गए, हाँ, ठीक रखत है, अच्छा, हाँ, बतावा, रख दिए। हाँ, तो तनी कायदे से रहा, हमका कुछ सुनाए के ना चाहे। फिर वह बात करू। अच्छा, जब से तू आए हो, कहीं कौनो चीज सुनू हो गाँवपुर में हम्मे या हाँ, घरे तो दुआरे? सुनाओ के ना चाहे। अरे, कब्भो न सुनाए। अच्छा, हर चीज तू देत हऊ हम्मे, जौन हो खाना पीना, कपड़ा लत्ता, हर चीज हमार करत हऊ, हम कहीं अंतई जाबे? हाँ, तो जवन, माने जवन सुने हमरे कुछ चाहे धोखा भा होए, वैसे तो नहीं, सही से रह बस। नहीं, सही से रह। अब सुनो, एक चीज और सुन ला। हाँ। जात हऊ, ठंडी पड़त, हमें लगा तो काने में खूट होइ गया होए ना, कि साफ कर ले, तू एक दिन हमारे तोहे दुश्मन बनाए दिए। अच्छा। हाँ। इतना पागल ना होई हम, जाना? पागल जिन बनावा। भगवान न करे तू कभो पागल जिन होए, नहीं तो हम पागल हो जाब। कहाँ है इतना तू टेंटमेंट में होई के? ले, मतलब बतियाए में भुलाए दे, उहे जात रहे, हमरे दोस्त बुलाए रहेन, उन्हीं के लगे जाते, तब तक तू लगू उनका सुलटे शंका करे। अच्छा। वहीं जात है, देखा ले। जात है परफ्यूम मार के? गजब, परफ्यूम न मारी, मतलब हो सकत कहीं पार्टी उल्टी में लिया जाए, कत्तो चला जाए, हाँ। तो गन्हाई जाब सब कहे, "अरे तोहार आदमिया कैसे गन्हात बा?" अच्छा, जल्दी आया। ठीक बच्चा, अब तो खाना वाना बनाई लेहु ना, अब शंका उंका मत करू। तो जल्दिए लौटा। हम जल्दिए लौटब, हाँ। लेकिन एक चीजिया और बताई दी, तू तो उ चीज सुने न होबू, एक रिश्तेदार बहुत खास आवे वाला है, 3-4 घंटा के लिए कहीं जाओ जिन। अच्छा, नहीं, फोन करन का? हाँ, फोन करके बता रहे हैं सुबेरे में, हम हाँ, तो भुला गए। ठीक बा, हम कहाँ जाबे? हम केहू घरे ना जाब, तू जल्दी नहीं, आया। नहीं, सुना, अब मतलब है, अब भाई तोहें जल्दी होई लगा, चाय ओय बनवे बिदा, कुल बनवे लग रेडी करे ही रहू, मान ला इहे पानी सानी पिया, लेकिन कहीं जाऊ जिन। चलन ना जाब, हम घर ही में रहब। हाँ, पानी उनी अच्छे से पियाई देहु, हाँ। और कुछ मतलब बोलू जिन, जो ना सब कहीं उनका मेहररुआ बताओ, कौआ से चिल्लात रहत है। आई चला पानी चाय दे देबे, बैठा रहे, आया तो अपन मिला जुला। ठीक अच्छा, है? ठीक बाटे, हम जाते हैं, हाँ? हाँ, जल्दी आया। ठीक बा, जल्दी आइब जा। जल्दी आना, ये बेलनवा घूर के दे होए ते। हेलो, कहाँ बाटा हो? अरे हम तैयार रही और हमरे बिट्टू के पापा गएन अब काम पे। हाँ, अरे अब हमें कोनो दिक्कत ना है भैया, देखा ना, अब हम एकदम फ्री बाटी। और का? नाही, वो गएन गाड़ी पे। अरे मतलब गाड़ी लइके गएन हैं। हाँ, तो अब तक वही पिछोरवा आवा। का हम 1 घंटा पीछे न करब का, उतलहली लाग बाटे, कतौ हमें जाए के बाटे। हाँ, ठीक बाटे, वही पिछोरवा आवता काहे ना? के? के का कहता है? के देखे पिछोरवा? हाँ, नाही। चला ठीक, हम दरवाजा बंद करता ही और चलता ही पिछोरवा, चलता ही, तू आवा। का भा? नाही, के का करे, केउ देख के? केउ जानिन न पाए, हे देखा ना, साँपो मर जाए और लाठियो बच जाए, जाना। हम चलता ही पिछवारे, तू आवा। हाँ यार, आवत है, ये भाई रुकी रहा, आवत है। कौनो बाटेन त ना पिछोरवा, देख ली जौन हो पहिले। कौनो ना दिखात हन। ओ कहाँ बाहिन बोलाए की जौन हो कहीं बैठी ही बाटी। अरे यार, यह बाहिन। बस, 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 आवत। तू कब से कहत ह, "हम आवत ही, हम आवत ही", पता नहीं कितना देरी में उबा, काउ करत ह? पिछवा तो देख। अरे, आवा बैठा। हाय, हाय, क्या बात है। हम कब से परेशान होत ही, 10 घंटा के इधर उधर करत हन हम। क्या खूब दिखती हो, बड़ी सुंदर लगती हो। हाय हाय, क्या बात है। अच्छे लग रहे हो, आप भी बहुत अच्छे लग रहे हो। बताई ना, तू काहे डेराता है? जब हम ना डेराई तो तू काहे डेरात है? जानत हो, हम एकरे नाते डेराइत, मार उर ना डेराइत केहू के। हाँ, हाँ। इज्जत और लाज के ना डेराइत हो। अब प्यार करते ना डेराई, ई सब डेराई भी करे। लेकिन हमार जौन उ गन्हौरिया हो ना, हाँ। बेलना दिखावत है। बेलना से डेरात है? अरे बेलना इतना बड़ा होत है, डर ना लगे? बेलना से कुछ ना होए वाला बा, जाना। आ तू बेलना से डेरावा जिन करा। जब हम बाटी ना, तोहे डर कहीं बात का? का बात बताई, काहे डेराइत अगर वो तोहरे कामे ना आई है ना, त हमेशा हम तोहरे कामे आउब। तू काहे घबरात ह? अच्छा, का? सही सही देखू है? हाँ, हम सही सही देखे, झूठ नाहीं बोलत है। धोखा त नाहीं भा? धोखा हम रोज देखत ही, मैं से धोखा अपने चल, हमें दिखावा। हाँ, चला, चला। चला, आज तो उनका action. Hello, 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 hello. बताई ना, हमारी चूड़ी अब खराब होइ गया बाटे, एक दूसर लियाए दो। तोहार चूड़ी खराब बा, अब हमार धीरे धीरे मूड खराब होइ जात बा, पता ना कनी कैसे में घबराहट अस आवत बाटे। घबराहट? ऐसन कवन आन्ही आए वाली बा, तोहें घबराहट लागत है? नाहीं, जब देखू, कहा ता लोग कि हमरे अखियाँ में धूर पड़ा है ना। सही कहू बहनिया, देखे मन त कहत है ना, यही लोढ़वा फेंक के मारे ने एकदम खूने खून होइ जाए। हाँ। बाकी ना पता नहीं लागे छटक जाए, लगे से मार बाबा त। का रे हे राड़ी छिनरी? का रे राड़ी, तोके और केहू ना मिला है? हाँ? हे देखा, तोहे और केहू ना मिला है? हैं? तू आपन भतार मना करा, समझू? सुना पहिले, तोहे और केहू ना मिला, हमरे भतारे तू निहल बोलाए बोलाए बैठी हऊ, जवन हम टिकुली देखावे, ओठलाली देखावे। का करे, तोर भतार आवत है देखे, अपने अपने भतारे के सब मना करे, हमें जेन क्यों कुछ कहे। अच्छा, तू बहुत निक्की बाटिउ। सबके भतारे से नगदई हमार भतार अरे मोरी माई। बड़ी नगदन कर भतार बाटे। तबै त हम कही हमार रुपयवा का होइ जात, का होइ जात बा, हम समझिन न पाई। इहाँ त कुल मेकअप में, लिपस्टिक में, हमें लागत ना दीदी पूरा पोसकवा यही नदिया गाड़ा देत बा। हाँ, हाँ, जना हमार भतार कमात ना, अब घर में बैठ के लड़किया खेलावता। अच्छा, ई बतावा, हाँ। बड़ी भतारे वाली बनत हऊ तू, हाँ, हाँ। त काहे ना तू अपने भतारा के लाइक गुटुर गु, गुटुर गु नाई करतू? का तोहरे भतारा से हमार भरता? हाँ? तोहरे, हमरे भतारा से नाई भरत, बोलावत की था विधि हऊ का करे तोहर भतारा आए रहे, हम तो बैठी रहे, हम तो फोन से बतियावत रहे अपने नंदे से। तू नाई बोलाए रहू है? हम का करे बोलाए? पूछ तू काहे अपने भतारा से पूछा। तू नाई बोलाए हऊ? हम का करे केहू भतारन के बोलाए जाए? तब का तू चफनी बाटू? अगर हम अपने भतारे से ना अघाव न, त केहू भतारे से हमार ना भरे। त का करे हमरे भतारा के लगा हमार कान्हे पे जौन हो लोटी बाटू? अरे चला, चला। हैं? अपने से ना अघात हऊ तबे ना। एक कहाई ना भाभी, तोहार सड़िया बहुत अच्छी लागत, हमरे मिलत बा, समझू? कहो ना दिगाड़ू, हाँ? भाभी के सड़िया तोहे बहुत अच्छी लागत बा, बहुत अच्छी लागत बा। नहीं, हम बताओ। हाँ? बहुत अच्छी लागत बा भाभी के साड़ी तोहे। नहीं, हम बताई, ई हम बिगाड़त रही। का बिगाड़त रही? हम कहत रही कि तू आवा हमरे संग रह, तोहे पैसा देबे। का? तोहार त मना का लोढ़वा से ना, दूनो अखिए कूच देई। जइया तू एके हर जइया के देखा ना, ई रानी के छिनरी के। तू देखबे जिन करा, नहीं, हम नहीं बिगाड़त रहे, हम कहत रही ना, हाँ? तू तो हम मेहरारू के नाई बाटे, हम तोहे आवा पैसा देबे, जो ना। हाँ। काहे छिनरा? रुका, रुका, कहाँ भागी जात हो? देखा, भागी। और तू है ना दिगाड़ू? हम नाहीं कुछ जब पूछी कहाँ जात हो, तो हमार दोस्त बुलावत है। नहीं, दोस्त बुलावत रहा, रास्ता में जात रहे ना, ये हमें हमें वही दिन डाउट भर रहा, लेकिन हम कही भाई होए कोई दोस्त यार, लेकिन तू एकरे हरजइया के चक्कर में सारी कमाई एकरे ऊपर लुटाए दा। जब पैसा मांगब, ना हो आज पैसा, आज पैसा ना हो, ना है, ना है, ना है, नहीं। करीब करीब साल भर होई ग बहिनिया, ये नहीं तीन पाँच पढ़ावत। अब त इनकर मार के दुनो आँख फोड़ देब हम। नहीं, अब जहिया देखी न पावे, नहीं फिर जइहे ओकरे। हम नहीं देखा। जा बाबा ही। नहीं, नहीं, नहीं देखा। जा बाबा। गोड़ धरा थी तो हम नहीं करे। अरे धरा। अरे राम रे। चला तू घरे, घरे चला, घरे चला, घरे चला, पहले तू बतावत है तुम्हें हम। अब हर जाइए के लगे, सही करू दीदी, तू बताए दू, चला। नहीं, बे मार के लगा तो रेडी है, रेडी है। चला जल्दी, तो हम ठीक और करब। अरे हरिया कहाँ जा, चापे जात है? अरे यार। अरे राम। अबे, अबे कम लाग बाटे। अरे राम, देखात ना है कुछ। अरे लगत हमार अखिया फ्यूज कइ देबा का राम। देख कुछ देखात ना है, लाल पियर कुछ अखिया हमार फ्यूज गई है का।